ऐ कहो बहिनी दखिनहा, हियाँ तो सोनरा देखातै नाय ना। कहत रहू उनके ब्रिज किशोर खियाँ चला, हुआँ जौन है बढ़िया उचित दाम पे सोना मिलत। सोचे रहन बहिनी नौरतमवा आवत बा, न हुआ त एक ठी बिछिया उछिया लइ लीत, नई पूजा पाठ करत के पहिन लीत, आ गटई के एक ठू मटर माला लेवइया रहन, लेकिन हियाँ तो दुकानदारवै नाही बाय हो। अरे हे बड़की भौजी, हमका लागत है ना कि दुकानदारवा जवन है खाए वाए चला गा होए, दुपहरिया परि गवा है ना, दुपहरिया में लंच करत होए, लंच भौजी। यही तो और यहाँ है, लंच करा जात, लंच यनकै बहकब न छूटे। हैं, तनकी सुंदर गोरहरी होती तब और यनकै भाव न मिलत, और बखान करती ससुरे के। वह तो रे दखिनाही, जहाँ ना बोले के रहा तो हूँ बिचवा में कोयली टपर टपर अटक दिया था। ए, देखतू हो ललका दखिनहा बहिनी, सब केहू मिलके, हैं, एक आध ठो मटर माला वाला पसंद आवत बहिनी त लइ लीत। चलित घर का जौन बा, हियाँ के आपन टाइम फालतू व्यस्त करे। अरे बड़की भौजी, तू तो जौन है अंग्रेजी अंग्रेजी बोले लागू, कहिया तू पढ़ लिख ली हो? अरे बहिनी जुगुर छल्ला, तोरे सथवा रहत रहत बहिनी अंग्रेजी बोले लागेन। तू अपने हस्बैंड से अंग्रेजी सीख के आई रहू, उहे असरिया हमरे सबके ऊपर आ गिरती बाय। हाँ जिज्जी, बतिया पूरे कहती है बड़की जिज्जी तू। हे मामी, हमरी ताए ना एक ठू उहे नोज पिनिया लई दिया। आयु का आवा जवानी बहिनी नोज पिन, यकत हम पहली बार नाव सुनत ही। अरे भौजी, नोज पिन ना जानती हो? उहे जौन नकिया में पहिना जात है, नथीवा जौन चपकी रहत है, वही कहत है नोज पिन अंग्रेजी में। ऐ जा बहिनी, हमरे सब का जानी है, हमरे सबके जमाना में इहे बड़की नथुनिया चलत रही ही, इहे पहिरी जात रही लटकन वाली, जौन लई जाए के बरवा में फंसाए लीन जात रही। ए का जानी बहिनी, नए नए जमाना के कत हम कहियो आँखिन नाही देखे रहन, का जानी। ऐ जिज्जी, कहाँ से देखबू, एतनी गरीबता रही, जौन गौने में एकदम मिल जात रही नथुनी, झाला बाला, मटर माला, चानी के मंगलसूत्र, उहे कुल तो पहिना जात रहा ठप्पहवा, जौन पांदरवा डिजाइनिया रहत रही। कहाँ एतना के बदलत रहा। हाँ ललका जिज्जी, बतिया तो फुरुए कहती है, देखती नाही ना, हमार तो अबहीं ले उहे जौन हमार बाबू देहे रहे गौने में, हमार अबहीं उहे मांग टीका, झुमकी, आ गटई के गुले बंद अबहीं ले हम पहिनत है। पहिले के सोना जिज्जी, पहिले के सोना रहत रहे है, वजनदार गहना रहत रहे है। अब तो जौन है बस देखे में भड़कील रहत, पत्तू लसस रहत है। अरे तो भौजी, अरे तुहू सब पहिले के बात करती है, अबो के सोनवे नीक रहत, जौन जौन डिजाइन के हमरे हार वार आए बा कि हम काव न कही। इहे जान लिया भौजी, देखत बने बतावत ना, लेकिन हियाँ धरे नाही है, नहीं तोहरे सबका देखाई। देखे नहीं होबो हमरे डाल पे केतना नीक नीक पूरा माथ बेनी, हार, कंगन, हार वाला सेट आए रहा आयरन के पूरा, एतना सुंदर के सेट रहा हमार। काव बताई, उहे करवा चौथिया भूखी रहन है, तब्बे से वहीं छूट गवा है। अब की आवे लागन तो वैसे आनन फानन में चली आयन, कुछ लेन के नाही आयन, नाही देखाई तो भौजी। हमरे दुल्हा ना अब की लइके आए हैं तीन तल्ला वाली झुमकी, जौन उ नौकी मॉडलवा चली बा, उ वाली लाए हैं। देखत यहाँ बड़की जिज्जी, इनके कोई लोग भतार काटो के, इनके बहकावा ना जाए, चाहे जवन होई जाए, केहू के ये सुनी ना सकती। केहू अगर कह दिए हमरे ई बाय, हमरे ऊ बाय, तो वके चार गुना ई कोयली गिनावत है। अरे, इनके उहे हाल ये है ना, इनके जाति ना जाए, चाहे जवन होई जाए। ये बहिनी बतिया फुरवे कहती है, कुकुरे पूँछ टेढ़िन त रहे, वका रसरी में केतरी देर बांध के सोझ के हेराबू, बस वतरी देर जतनी देर बधी बा, जैसे खुलबू ना वैसे फिर उ टेढ़ी होई जाए। अच्छा मामी बताओ, हमरे ताईं पिनिया लेबू, नोच पिनिया कि नाय? अरे बहिनी लेबे, काहे न लेबे, नवराता में आवत बा, अब कन्यादान त करइन के बा, अपने बहिनी के एक ठो सोना दान कइ देबे, लइ देब बहिनी, जो इनके हियाँ मिलत होए त जरूर लइ देब। और का जिज्जी, काहे न लेबू? जब से जवानी बहिनी आई है, तहार पूरा घर थामे है, इहे जान लिया, अंदर बहिरे बाहर भीतर सब करती हैं। ये का बताई ललका बहिनी, यह जानिया मरे टहल के, मरे टहल के, यह साइत जान ले टहल माती बा बहिनी, मनई पछर जात बा, टहल नाही पछरती बा। आलू, गोहूँ, सरसों, पियरा, यह जान लिया, अरसी, कवन काव काव गिनाई बहिनी, होरहा होइगा, वहरी मेथी भदरान रही, मेथियो हमार झुराई गे रहा पेड़वा, ओहो काट के ले आन, धनिया लइके आन, यह जान ले साइत सब बहिनी उधिरान बा सब। और सुबेरही आज खेत वत भर दे है, सब्जी बोए टाइम बरक जाए बहिनी, तो उहो बोई जोती जानियो। यह जान लिया, ये तो जवानी आई है, खाना चौका चूल्हा जान लिया, हम ओकरे डाँड़े नाय जात ही। जय दिन से हमार बहिनी आई है, तय दिन से चूल्हा यही पकड़े हैं, दोनों जून यही चूल्हा बारती हैं, दोनों जून। ऐ चला जिज्जी, तोहार काम निखरिया। हैं, आई गई, का करबे करती हूँ घरा रही के। हाँ बहिनी, उ तो हइये बा, होली के बहाने आइन गई, लेकिन बहिनी इनके हुजन पढ़ाई चलती बा, बीए उए पढ़ती हैं अब की। दकनी का बा बहिनी, बीए उए। अरे जीजी, ओका बीए उए ना कहा करा, ग्रेजुएशन आ, ग्रेजुएशन, जौन 12 के पढ़ैया के बदिया 13वाँ आवत है, उहे पढ़ैया आ जवानी बहिनी पढ़ती हैं। हाँ, हाँ बहिनी, उहे हुए, का जानी, जो हम पढ़े लिखे नहीं है बहिनी, त काव जानी। देखत यहाँ बहिनी, लेकिन इतनी देर होई गए, अबहिं सोनरा आवा ना, का जानी कितनी बेर बहिनी खात पियत बाऊ। अरे, तोहरे सब हियाँ हमरे दुकनिया में काव करती हा बैठ के, आए? पाँच पाँच छह छह जनी घुसर गए, चोरी वोरी त ना करती हा? ए चंडुलाहू, दहिजरू पूत भगवती काटू नास पीटू, जबान संभार के बात कहा, नहीं जिभिया तोहार बहरवा कइ देबे। आई है हियाँ खरीदे नवरातों के ताई, सोना चांदी मटर माला लिए आई है, और कहत हा चोरी करत ही। इतनी देर से बैठ के तोहार इंतजार करत ही, तुमका अगोरत ही, ऊपर से कहत है भगवती काटू कि जौन है हमरे दुकनिया में काव करती हैं, इनका हैया पकड़े भगवती को मुँह का जा। अरे माफ करा, माफ करा बहन जी, लेकिन काहे केतने जोर फिर सरापत गरियावती हाँ, तोहरे सब के हुआ भला? जैसे लागत तोहरे सबका कहूँ देखे है ये चांडालिन मेहरारू का। हे तिलक धरिया भवानी चिचुअरा, हमरे सबका कहूँ देखे है? अरे तो बढ़िया बात है, नजर अच्छा खासा पहचान करती बा, इहो जान लिया। तोहार अखिया कहूँ से भ्रमित न हुअत हुए तो तू अच्छे से हमरे सबका पहचान लिया। ललका दखिनहा आ बड़की जिज्जी होई, समझा? एस्टेस न होई, जौन तू समझत हा। जवन हाथ मारब ना, जाए के घूम के गिरबा रोडवा पे, एका तू जान लेहा। या तो जबान सवाच के अपन बात कहा तू। अरे चाची, खरीदे आई यह तो काहे केतना सरापत यह, जवन कहा तवन दिखाई। अरे टकलाहू, तुमका चाची नजर आवत ही हमरे से, आय? चाची हुए तोहार माई बहिन, तुमका हैयावा धरे। यस है भाई, हमार है एक मुँह, तोहार सबका यह पाँच पाँच मुँह, तोहरे सबसे हम जीत न पउबे। जवन तोहरे सब लिए आए हुआ, उहे बतावत जा। अरे भैया, ये हमार भौजी हरे हुए, इनसे सबसे पार न पउबा, इनसे सबसे प्यार से बोलबा तब तो पार मिले। ये सब जनी आई हैं मटर माला खरीदे, नोज पिन खरीदे, समझा? आ जो तोहरे हुए तो देखावा, नाही तो चलता बनी, नाही तो यहाँ गारिन पउबा गारिन। मटर माला तो बाय, लेकिन नोज पिन नाय ना। और काव करिहैं ये भला नोज पिन, ये तो वैसे जौन है साबरमती के नथिया झुलाए बाटी। दू तका भवानी चिचुअरे, साबरमती के नथिया झुलाई है, हैया काटू तोहार कमाही कि अपने पूते भतारे कमाही, हैं? तुमका राम लई जाए। रहाई दिया भौजी, दुकानदारन के मुँहे नाय लागे के चाही, जानियो। खरीदे आई यहाँ तो लई लिया। नाही जुगुर छल्ला बहिनी, कहूँ जाए ना, तो यह मेर के ना सुने के चाही। ऐसे सब मेहररुअन का दाब लगावत हिन। ऐसे जो मेहररुए दबी रहे ना, तो कहूँ ऊंची आवाज में बात नाही कह सकती। ये सब बोल सकत तो हमरे सब नाही बोल सके, हैं? मने इनका उम्र और समय देख के ना बात करे के चाही। का हम पहिरे ओढ़े हई, वह पे इनके नजरी बा। खरीदारी करे आई ही, तोहरे हुए देखावा, ना हुए ना देखावा, तू हमरे पहिरे ओढ़े का करे के जात हा? ई तो बात एकदम फुरे कहती हा मामी, न हुए चला इनका ही चढ़ के ना, अब अलभय लतियावा जाए। अरे रहाई दिया हो जवानी बहिनी, तू तो और है पानी चढ़ा चढ़ा अब बेचारे कड़िवाए देबू। काहे जुगुर छल्ला बहिनी, तोहार काव लागे है भला, हैं? तोहार भतार उतार तो ना लागे, जौन इनके वारिस बोलती है। अरे ललका भौजी, अब ऐसा ना मजाक करा हिया दुकानी पे, हमरे तो ऐसे दया लाग गया कि अलहा ये, हैं? जौनी मेर के तोहरे सब बात करा थू, तनी सोच समझ के बात कहीं निकारा करा। चला हो दखिनहा, चला हियाँ से, इनके हियाँ कुछ न लियब। दिमाग हमार होइगा एकदम गरम, बीपी हमार हाई होइगा। अब हमार ब्लड प्रेशर हमरे काबू से बहरे है। अब हम लेबे दूसरे दुकान पे। इनके बड़ा नाव सुने रहन ना, लेकिन इनके नाव बड़ा है, दर्शन थुअर है। इनके बोले तमीज ना है ना, ये काव बेचत होइहैं भला। अरे दादा रे दादा, जा तू तोहरे सब पिंड छूटत, नाही त आज तो गटई परी है, हलालो हुए मुँह में दियरी न लागे। हाँ तो भैया बाबू लोग, हमरे सब चलत हई आने दुकानी पे लेबे, इनके दुकानी पे न लेबे, इनके बात व्यवहार ठीक नाही बा। हाँ, लेकिन भैया बहिनी तोहरे सब ना जान जाए, ठीक है ना? हाँ तो भाइयों बहनों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आएगा तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल पे न्यू आए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।